भाई, ये जनेऊ के नेवता। ठीक भैया, कहिए है? देख लो, हम बा न। चिंटू। का भैया? जनेऊ के नेवता भैया। चार माई के भैया? हाँ भैया। चला ठीक बा। अब भैया बियाहवा के नेवतवा? भाई, ये बियाहवा के नेवतो केहू के न देब। काहे के? अरे, अपने जियरा छिछुआ लेदर करावे के बा। बियाहवा के नेवतो देख, नरक फानक बा जियरा के अपने। अरे यार, बारात ले न जाबे? अरे, बारात ले क्या है जाब भाई, उहे आपन घर में जाब, और खास खास नात बाँच जइहें, और केहू का आलतू फालतू में नहीं, केहू के न लिया जाब। कहो यार, हम 1200 रुपये मीटर के कपड़ा खरीदे, 800 रुपये सियौनी देहे, ओका प्रेस कराए धोवाए, इहे सोच के का पड़ोसी के नेवता है, लेट लपेट अउबे करे। हम पूरा तैयारी कइके धइले। पूरा तैयारी के यहाँ 1200 मीटर कपड़ा बनवाए हा, त इही जनेउआ में पहिर के देखाए ना, का जनेउआ में नंगइया वइया रहा? क्या बात है सर? हाँ? जनेउआ में पहिरिया ना? कहो, इतना हम ठाट बाट लगाए, कुल इतना रुपया खर्चा के, सोचे डीजे पे चलब, डांस करब। डीजे पे डांस करे बदे, अब एक पैक मार के ने, एक पैक मार के डीजे पे डांस, डीजे फीजे हम ले ना जात है। डीजे फालतू बकवास है। बात तो सही है। वह अंग्रेजी बाजा जाए, घर बजाब, नात बाज जाइए, बस अब केहू न लिया जाए। बराते लिया जाए के मतलब जानता है, सबको बराते लिया जाए के मतलब 30 गाड़ी करे के पड़े। और एक गाड़ी के सुनो, एक गाड़ी के 2000 रुपये कम से कम। और बैठबा कई जने, ओपे चार जने, एक जने ड्राइवर के बगले और तीन जने बीच में। पीछे के सीट पे केहू बैठे ही ना चाहत। सब अपनो के बात सा समझत है कि हम पीछे ना बैठे, पीछे के सीट भाड़ा ना दे जा। ओकर भाड़ा ना लागत, पूरा गाड़ी के भाड़ा दे जात ने। बात तो सही है। का मतलब निकरा? आ उहो, ओकरे बाद चलबा त इही करौदी बाजारे से, चाहे सूरपुर, चाहे ढकवा, कौनो बाजार, "हे ड्राइवर, गाड़ी रोका, गाड़ी रोका।" चला जाबा मसवाला पे, एक पैक जब मरबा, हो जाबा शहंशाह। और वह पहुँचबा ऐसे, कितना जने नाश्ता कर चला हुआ, और कितना जने पी के सुअरिये के न्याय उल्टा रहबा वहीं, और कितना जने खाए पी के चला हुआ। केहू रात में रुकत है? बात तो सही है। रुकत है केहू रात में? ना रुकत ने। तो का मतलब लिया गए? इहा ना कि रुक जाए, कम से कम जयमालवा तक रुक जाए, लड़किया लड़की का आशीर्वाद दे दे। का करे रुकबा? वहीं तो लागे 100-50 रुपये आशीर्वाद दे के। खाली बराते चला, आइटम काटा, अब हड़कंप मचावा। कहो मतलब का? सोचे रहे बराते चलब, आइटम खाब, फिर आके घरहूँ खाब। अब ये कुल होए? आइटम ही आए के बाद बहु भोज करब। यही बहु भोज में फिर आइटम काटा, चाँप के बढ़िया बढ़िया कपड़ा पहिर। बराते केहू के न लिया चल पे आए भइये। जाना, नरक ना फानक, एक बराते में हम लिया जाए, देख चुका है। खाली वह अपन घर भी खास खास नात बात, पूरा नाता बात ना है, नाता बात भाग के चला आवत है। जे बराते जाए, रात में रुके, उहे बराते जाए। बात तो सही है। और केहू के न लिया। जब हमें समय ना है भाई, हम जाते ही और नेवता दे, जाना। जनेऊ के दिन चला आया समय से, आराम से रहा, फिट फट कपड़ा पहने रहा और आराम से खाया, चला आया घरे। ठीक बा? अकेले ही आयो? अरे घरब खाया राजू, अकेले का खाबा? खानदान की बात है, घरब खाया। बात तो सही है। चलो ठीक बा। घरब खाया भैया, नहीं ये जोर नेवता बा, सब खाया। ठीक बा। सब परिवार चलते ही। कहो यार, इतना रुपया खर्चा कइ दिहे इनही के बराते के चक्कर में। बतावा, इतना महंग कपड़ा हम कबहूँ जिंदगी में न खरीदे रहे, सोचे पड़ोसे के बरात आए, आज के फिट फट होके चलब, ये तो कुल गुड़ गोबर कइ देहन। चला ठीक भैया, अब ना देही जबरदस्ती करब न।